2 घंटा से खेत गोड़ित है। लड़का घरे सोत होई ना, कही कि जाई पानी वानी दे। गाँव में खाली टहरत घूमत, टाइम पास करत है। बैगन। कौनो काम ना करी। तो तेज प्यास लाग, गटई सुखाइ गा। अब जाए के परी घरे, घरे में खाना पानी करी, नाय बस का है। भैंस पड़िया सब बांधे हैं, लड़का के जानी कहाँ टहरत घूमत होई, ना कहीं पानी देखाई दी। का करी हम अकेले? लकड़ी कंडा ना है कि कुछ कौरा उरा बार ताप ले, ना चूल्हा में बारे के लकड़ी है। अब लड़का 10 बज गया भाई, ये सोते हैं। सगरी खेते कौन गोड़े हैं? 10 बज गया तो भाई सोते हैं। जा जंगल से लकड़ी बीन लेके आओ, जा, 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 भाग, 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 भाग। चल, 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 जा उठ। काहे सबेरे सबेरे डाहे? अबहीं 7 बजत हैं, हम पहले भाई। 7 बजत हैं? अरे, 10 बज गए, जाओ जंगल से लकड़ी लेके आओ ना, वो मार मारब तोहका। कहाँ 10 बजत हैं? यहाँ देखो 7 बजत हैं। 10 तो बजत हैं। 10 तो बजत हैं। से चले जाओ जंगल से लकड़ी लेके तो लौटो ना, तुम्हें मारब वो मार। चाय पी ली तब जाई। अरे लकड़िया रही तब तो चाहवा बनी। जाओ लकड़ी लेके आइयो तब भाई चाय बनी हो तब भाई पीहे। ये बहरिया कहाँ जात रे? जैसे कलुआ के बुलावे। कलुआ के बुलावे? हाँ। जाओ बुला लो सीध, जाओ, जाओ। जाओ बुला लो, जाओ। सबेरे सबेरे कह देते, जाओ लकड़ी बीन लेके आओ, चेवो नाहीं बनाए। आते झूल लकड़ी है ये नाहीं है। कलुआ, ओ कलुआ। ई का करत हस? ई का करी थे? तू का नाहीं कहा था कि चाय बनाई थे? चाय बनावत है? चाय बना, ई हरियर लकड़ी बरी चूल्हा में है रे। जा झूर लकड़ी लेके आओ तब चाय बनावा जाए, हमहू नाहीं पियन है, हमरे यहाँ नाहीं बना। जा लेके आओ लकड़िया जा। झूर लकड़ी हो त हम कब्बे ना चाय बनाए पी ले, तोरे आशा ना रुके। चल जंगल से तब झूर लकड़ी बीन लावा जाए, तब भाई कुछ खाए पिए के मिली। चलो तब लकड़िया बीन लावा जाए, हमरे यहाँ खत्म है। चलो एक बार खक बुला लिया जाए। चल बुला लिया जाए। चलो। चल बुला लिया जाए, देख घरे होई। चलो बुला लो जल्दी, फिर बिना ठंडी के मौसम है ना। चियात ना है दोरवा पा। ओ गोरखा, गोरखा, नाई है का घरा? नाही, चलो अगनम देखी होई। चल तब देख। चलो। ओ गोरखा। अरे दादा रे। ये का करत रे? मेकअप करी था। चल जंगल लकड़ी बीने चलिए। हाँ चल भाई, चलो चला जा। ए चलो महता क बुला लिया जाए। हे गोरखा, मेकअप और छोड़ाई ले, बहुत सही घर लाग। अच्छा। ज्यादा होई। हिसाब कर लो। साफ कर लो। अब चलो। बढ़ाई दो, बढ़ाई दो। चलो। ओ महता। महता। बाप रे! ई का करतस महता? बरौनी सेट कर रहे हैं। अरे, बड़े अजीब अजीब लड़के रहा। महता चलिए लकड़ी बीने। जलबे तो रहन बप्पा कहीं ना बीन लायो। तब चल, चलो। चलो तब चलो। अरे, रोटी उल्टा वाला दस्ता है तो बरौनी सेट करत रहे। हाँ। तू तो वो तो लकड़ी से चूल्हा बार के चाय बनावत हो भैया, यहाँ मेकअप करत हैं, बरहर हुआ है। आज बहुत देर होइगा, तुका सबका 2 घंटा लाग है पूरा बलावत। चलो हाल हाल बीन लावा जाए, क्यों बोल? अबे चाय तक ना पियन है। तू तो मेकअप कर दो, खाना हमरो यार भुखवा लागत चाय, मुँह ना तान के पियन ना। हमरो भैया लकड़िया हला चुराई लिया। हाँ, चुराई ले, ओ जंगलों में रात में यार। भूख बहुत जोर लाग जाओ। अरे बाप रे, अरे बाप, हम चोरी ना करब, हम चोरी ना करब, लकड़ी ना पइबे तो ठीक है। अरे, हाय रे बाप, हाय रे बाप, हाय रे, हाय रे बाप, हम चोरी जिंदगी में ना करबे। ए, चल ले जंगल में बीना जाए, चल उठ। रुक जा यार, मार डाले, रुक जाओ, बस चला जाए। ए, कहाँ चला जाए? ये एकदम चलो बीने। ये एकदम? हाँ, न, फिर वो लंग चला जाए। चलो, चलो यार, चलो। चलो, चलो। मन, ये एकदम यहाँ बहुत डर लागत है, चल रहे। हाँ यार। चल रहे ना, यहाँ बहुत ज्यादा रहा। लेकिन यार, लकड़िया हमार सैगर मिला था, अब देरी होइगा है। लकड़िया तो यहाँ से सैगर में देर होई गई, रात हाँ, लकड़िया हमार सब, ये हमार लकड़ी मिली। 2-3 घंटा आएगा तो सबका बुलाओ, सब कह रहे हैं, आओ ना घर से अपने। 10 ही बजे। यारो होइगा है, लकड़ी वकड़ी मनो है ना, है जंगल में यहाँ। महूँ क लागत है यार, ना। चलो, हाल ही हाल कहूँ बीन लिया जाए, तू इधर जाओ, हम इधर। हाँ। तू दुइ जने साथे रहो, नान नान। अब बीन हाँ यार। हाल ही हाल चलो ना। ला, हम जाते हरे बीनब। ना भूखन मर। हाँ, हम जाते हरे बीने। तो पन्निया बीन लिया जाए, चूल्हा पकड़ावे में काम आए। भाग सारे, दारू पन्नी होत भाई, माँ पिया, हमरे अम्मा मार डाली, ले जाए तो। ए, तब रहे तो पन्नी उन्नी ना ले जाए, तो लकड़िए बीन लिया जाए। लकड़ी रखा है तीन चार बोझ, चलिए अपने सेक्शन का बुलाए लिया है, बांध के वो घरे से चला जाए। तीन चार बोझ लकड़ी रखा है, चलो है उठाए भाग चला जाए घरे। तीन चार बोझ? क्या कहे हुए रे? पता नहीं क्या कहे हुए, एक लड़का बैठा, चलो हके वहाँ पकड़ साथ दिया जाए। चल, चल, उन्हों दोनों मिल चल बुलाए। ए, एक और कहाँ? चल, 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 जल्दी से। चल, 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 बस तीन चार बोझ लकड़ी, चलो है, बांध चला जाए घरे। चल, चल, दौड़ते चल। पकड़, पकड़, डबुआर दे भाई, मुँह। चलो, और बाहर दे, चलो। चलो, चलो, चलो। एक दिन दे दो। बेहोश तो ना होई रे? अरे बेहोश हो गया, देखो यार, आका आती, आती उल्टी गया यार। ए, हाय रे बाप, बेहोश हो गया, चोर लकड़ी उठा, खाली भागा जा। अरे बाप रे, भागो। अरे, भाग जाओ। अरे बाप रे। चल, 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 भाग, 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 भाग। हे चलो, चला जाए, भूख बहुत लाग गया यार। ए पुजरिया, आओ चल घरे चला जाए, चलो। रोहितो को भैया आज बैठ होई। हाँ, हाँ, चलो, चलो। चलो तो संझा फिर आओ। हाँ, काल आओ, चलो। लकड़िया? लकड़िया तो पता नहीं। और रोहिता? वाह, हुआं सुबह बात है। उसे लकड़िया कहाँ जा? लकड़िया रे रोहिता, हे रोहिता, रोहिता। ए, ए रोहिता, लकड़िया रे, कौन रोहिता? ए, उठ, उठ, ये उठ। का कहना था? रोहिता, ए रोहिता, उठ रे, उठ रे। ए। ये तो लागत है बेहोश होइगा, सोवत ना है, बेहोश होइगा। बेहोश होइगा? हाँ। तब? ओए, उठ रे, उठ रे। उठ तो ना है। आइडिया। अब आज क्या चार, लेकिन आदमी तीन है, तो ये कास क्या? ला, हम दो खाबे यार। ए भैया, हम दो के दे। लकड़िया कोनो लइगा? कौन लइगा रे? ए, हरे लेके गया है कोनो। चलो, पकड़, बताई तो कौन रे? कौन? आजा, तू आ। नहीं हो रे। पकड़ लिया। ए, रुक, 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 रुक। ए, रुक, रुक, रुक। ए, रुक, रुक, रुक। रुक, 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 रुक। रुक, रुक, रुक। चोरी करत रे, चोरी करत रे। ओए, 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 चोरी करत रे, चोरी करत रे, चोरी, चोरी, चोरी। अरे वाह, मार, ए साले चल भाग। ए भैया माफ कर दो, ए भैया, अरे बाप रे दादा। ए रोहिता भाग गया रे। हम तो मिला के हमारे लगे गोड़वा टूट गया। हम के नहीं मिला दौड़ते मारे लतो से कमरिया तुरंत ही। हम तो एक मिनट मानो के कलवाल के टहरे लाग। ओए, हम गलती से बेहोश है, नाम ले तो सबका अकेले ही मार डारे थे। टूट गया हमार करिहा। गोड़ ओड़ टूट गया। हमार करिहा टूट गया भैया। अब प्लास्टर बंधी, बहुत खर्चा लागी, हमरे इतना रुपया नहीं दवाई करावे फिर। दोपहरे चोरी करा गया तब बच गया, बिल्कुल मार डारी। अरे वाह। हमार करिहा टूटे, हम खुद ना चल पाई था यार। तो हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? मुझे आशा है कि आप लोग ठीक ही होंगे। आप लोग को ये वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। लास्ट तक बने रहने के लिए दोस्तों धन्यवाद।